बड़ा दिन बाद दाल चाउर खाए का मिला है। माँ का सुनत हियो? हाँ? हाँ, बता। आज भाई दूजा तो मैं जाती हूँ मायके। के के साथ जाती है? अकेले आ जाती हूँ। कहे रक्षाबंधन में राखी बांध के अबे नहीं ला दिया ही। मोइसे तुम उधर का बात कहा ना कराओ। तो नहीं जा का भाई? अबे राखी बांधे आ, नहीं मैं तो करा दो भाई दूज। जाई जान दो, बहुत दिन बाद आ जाए का कहे हो तुमसे। तई इनता ना मनिहैं, ना खाए दे तकल जो। खा लिया तुम, जाओ तुम्हें खा खोए। मानो मैं आज जाइयो भाई दूज में राखी बांधे पे भाई के। बुला लेना पे भाई का तहिया। उन्हें फुर्सत नहीं है काम बूते से, फिर वही है। तुम्हें बहुत फुर्सत थी ना, ये मुँह सवेरे कामे जाके पड़त, खाना का दिक्कत होती, आता है कि मइके भागत हिया। अरे मैं जाती हूँ, अम्मा आपा बना के तुम्हें ले लाई, मुझे बस क्या नहीं है, कम से कम 5-6 महीने हो गए, मैं तब से गई नहीं हूँ अपने घर है। अब मैं जाती हूँ, पर मइके में कुछ दिन टिकी हूँ। मान जा रे, मान जा, खा लेने मुँह कल जू। नहीं मैं तो गाभा फाड़ा नहीं देता है, ज्यादा पैमान क्या के है, यह टाठी चला के तो मुँह में मरी हूँ। त मारे भला फिर दूसरा मेहरियन के ना बना ली ने ताए कि मैं कुछ बोली हूँ ना, तो गलती कर रही हूँ जब मुँह एक ऊपर हाथ लगाए। अरे का कहे? दूसरे मनसवा के ना बना ली ने, गत कर रही है तुम। अरे, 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 अरे। करे, तुम ये जानती नहीं है? तो मैं गाभे फाड़ा ही, तैना सोचे कि कुछ कहता नहीं है। महुआ बताया गया तो। हाँ, तक तो मैं कुन्ना कह ले ही। ए, दूसरे मेहरिया का ना बना ली ने। अब तुम मारे भूखी हो तो बता दे, तो तुम मैं आज दिया दे, तो मैं भाई दूज जाए तो कह रही हूँ। तो जो ज्यादा भरुआ आई हो, बहुत दिन से मार नहीं खाया आई ना, तो ज्यादा वह हो आई। करे का कहे? तमो भाई दूज ऐठ मना दे है। तो एको लाज शरम है नहीं आए कि मैं का कहा तो का नहीं कहा तो पे मेहरिया का। मोर तो दिमाग खराब के है। मुआ बाप ये बियाह ना करत तो ज्यादा नीक रहा। दहिजार के सहूर नहीं है, कैसे का बता। हाँ? कि करे तोहे नहीं सहूर आए। ये पे मनसवा से मैं कहूँ तो बात करत ही, कहूँ तो मुझे कहवा चाहे कि कहूँ तो नहीं। ज्यादा ही। रह जाए, मैं तो यहाँ बताओ थे तो टाठी चला के मारत बांसा में। मैं तो गलत कही जाए तो मुझे खाया नहीं देती। मैं तो तुमसे एको दिन बोली हूँ। मुझे तुम कल चाहे जान दे मायके, अब कुछ दिन में वहीं रही हूँ, अब मुझे नहीं आओगे जरूरत यही है। अपन मन से तो जाइए। हाँ, अपन मन से जाइए। जाए तो मैं तुम्हें जवाई हूँ, डेहरी के आगे एको कदम रखे ना, तो हाथ गोड़ तोड़ा हूँ। हाँ, तो ना सोचे कि गुलाम हूँ मेहरिया क्या, तो मैं गति कर रही हूँ। काहे तुम सुबह से लागा लगा दीनो? मन हो लगा तो पुतौआ लगा है। का संगीता? काहे का लागा लगाए है? अम्मा, मैं कुछ नहीं कहे हूँ इन्हें। मैं कहूँ, मैं जाती हूँ पर मायके भैया दूजा ही, तो मैं कहूँ, भाई के राखी बांधे जाती हूँ, तो इनका आती हूँ कि नहीं जहाँ का है। और भाड़ा भूरा कहा थी मुही। भाड़ा भूरा कैसी तो कह लेने तो हमारा याद आता है। इन तन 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 आती कि तही नहीं के मन सा होश। तो कहे नहीं जान जाता है मुही मायके। कि चल तक मैं चल जाए, अबे ना जा। ए भाई दूज मनावे जाए, अबे रक्षाबंधन मनाया होती है, वह है भाई दूज। अरे हम छिन छिन ना करस। का मैं छिन छिन ना करूं? करे, तो एको तमीज नहीं है कि कहूँ तो बात कीन जात है, तो ओके महतारी है, उदय बात कहाव करत ही। मैं तो भाई दूज ऐंठ कह दे, मुंह ना खराब के भला। हाँ, आराम से रहे। मैं नहीं जानती हूँ, मैं ज्यादा तैयारी बना के पाए मायके, आ जाऊँ तुम्हें दिखाए तो करो। जब मना करत तो नहीं जागा, तो नहीं जागा, तो काहे लपर लपर करत क्या? तो तुम्हें बताया है कुछ? और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब, सब्सक्राइब।